तेलिन तेलवई लई आवा, मुरई पतवा लई आवा, आजू देता मोरा खइहैं, आज साहिनवई हो ना। अरे देवरे से फंसलू जेठउते के। चेला, ई कौन मंत्रा? महाराज। हाँ। हमका ई बतावा। हाँ। सारा सारा दिन तू इहे अलुइया भुजउब्या? देखा, मौसम है गड़बड़। हाँ। अब अलुइया भूज भूज खाए जा। हैं? हाँ। जब मौसम साफ होए, हाँ। तो अइहैं हइये। अरे तो का बता, का ये आज हमका 3 दिन आए होई। 3 दिन? अब 3 दिन में एक मनई तोहरे हियाँ अउबे न भए। अरे तो अलुइया तो बा, भूज के खात रहा। हाँ। बाबा, ये बाबा। हाँ। कपड़वा पूरा फाटत है बाबा। हाँ। तै चला देखा तो। इनका हम ना देखब। हाँ। इनके लौंडेहरिन के हम ना देखब, इनका तुहिन समारा। हम? हाँ। अरे जैसे लागत है चुई जाए, जल्दी देखा, एक आधा परसेंट। का चुई जाए? अबे एको ना चुआ भाई। अरे आधा परसेंट लटकत है, जैसे लागत है कपड़वा। ए, कपारी फाटत गया है। फाटत बा? हाँ। ये तो कहा तहाँ लटकत बा। हाँ, तो कपारी जब निहुरा तो चुअत जाबे करत हूँ। अच्छा, चुअत बा? हाँ, एक कपारी झारा। झारा, महू मंतरवा सीख ली, कपारी वाली मंतरवा नहीं जानी का बोला जाता है। हाँ। हाँ। आवा। बैठा। बैठा, ऐसे आवत ना गाहकी के ठीक है। हाँ, हाँ, शुरू कर दे हैं, हाँ। हाँ। ओम मंगलम विष्णु गरुड़ध्वजा, ओम शंकर भगवान ब्रह्मा विष्णु महेश, जय जय जा, आराम हो जाए। पक्का बाबा? पक्का हो जाए, 551 रुपया ऐसे धै दिया। 551 रुपया? केस हाफत हा? हमका के थबर बिगड़े तू? तोहका ना बिगड़े, कपरिया जवन चढ़ी रही ही, ओका ना डांटी भगबे न करत। अरे राम। हाँ। अरे हमरे जान ले हार्ट के मरीज ना। अरे हार्ट के मरीज तोहार तो ये ऐसे सीखबे। अरे तो इतना इतना बिगड़ा जाते हैं माँ। तो का जानत बाटे? तोहार तो बहने हाथ छूट गया। अरे सब बात छोड़ा, ई 500 रुपये काहे खातिर मांगत है? अरे तो का छूछे पे लगी होए? ऐसन का बा यार? 500 रुपये दे, बताई ढेर के मूर्छिन खराब करे, बोनी ना बा मास में कभी। तू झारे आज तो दी। अरे तो झारे बाबा, यहाँ हमारे अरे चेला है। क्या तो सारा पैसा यही वसूलत है। वसूली थी हम। हम सिर्फ देखभाल करी बस, अच्छा। देखी था। हाँ। वसूली ओझा हमारे नाम हुआ है। हाँ। वसूली ओझा। हाँ। 500 एक दे निकला। निकला। ये 500 रुपये ना लेके आए, ठीक है? अरे तो का छूछे ऐसे चला, जानते नहीं कि लागत है। अरे बहुत बड़ा नाम सुने रही, मैं चला आए। अरे नाम तो जानत हो, दुनिया में बहुत जने सुने यहाँ, लेकिन हुआँ गए के बाद लागत है। बाबा। हाँ। सुना। हाँ। ढेर के बहासे ना करे के, सारे जाए दो, और कपरिया वापस ले ले बस। नहीं बाबा, ऐसे जिन करा यार। ले लेबे। तो फिर एक काम करा, जाए पैसा ले पहुँचा दे, ठीक है? हाँ। अरे बहुत दूरी से पैदल आई। चाहे जहाँ से आए हो, हमसे नहीं मतलब, आज जैसे तू आए, उसे पैसे लेके चला आया। भाग जाइए से, हटा। अगली बार हुआ तो लेके तुरंत हटा, तार ना आज कपारी खींची हम। अगली बार हुआ तो लेके हुआ। हाँ, तो जाइए, भागा पहले। हाँ, ठीक है, आज का अगली बार ना, ये घरे पहुँचे रहा, फिर के फिर हाँ, फिर के खींच लेब जानत हो आज कपरिये। फिर पिराए। हाँ, पिराए है ये। आज नहीं कहाँ कहाँ से आई जात ने। अरे, अब का बताओ, देखत तो है ये सब पैसा लेके नहीं चलते। नहीं, खराब कई देहन एकदम। खराब कई देहन सबेरे को। डेरवाए हम हो गया ही मैं। अरे, डेरवाए का, ऐसे मंत्रवे चलत है, ऐसे डरात रहबे तो तू उल्ट जाबे तो सारा मामला गड़बड़ हो जाए। महाराज हो। हाँ। देखा, कहते नहीं, हाँ। बाजार लगाए से लागत है। हाँ। तो जब तक हम आपन दुकान लगाउब ना, अच्छा, दुकान लगाउब। हाँ, तब तक ग्राहक अइहैं ना। हाँ, ये तो सही है। ठीक है, हम चलते तैयारी करें, आप आवें। हाँ, चला दुकानिया आपे लगावा। हाँ। हम तब तक आवत है। आवा। हाँ, चला। का बताई, चेलवा हमारे सही कहत रहा है। अरे, यस भुतवे वो राय गेन कि अब क्यों गाहकी ना देखातन। बता वाले। और बाबा। जय हो, जय हो। कहा था यार, पतोहिया से बहुत परेशान है यार। पतोहिया से परेशान है? हाँ यार, एकरे ऊपर मतलब कुछ देख लिया, बहुत परेशान है। ऊपर का देख ले? अरे, ऊपरी चक्कर। ऊपरी चक्कर? हाँ, हाँ। अच्छा, का होत है? अरे, ये जान ला, बहुत ही बीमार रहत है। हम बहुत जगह दिखाए आए, तोहार बहुत नाव सुने हैं, तो हम कहे, चली दिखाए ले आई हूँ एक बार। अच्छा, चला, ठीक है, आया हा। चला, जान थो, चेलवा हमार बा वही चौरिया पर। अच्छा, अच्छा। हाँ, वही चला, तो चेलवा वही हमार अब देखत है। अच्छा। हाँ, वो ज्यादा देखत है। तो बंद कर दिया का? बहुत कम। ये बरे चेलवा का अच्छा, निकाल दे, हाँ, हाँ, निकाल दे। हाँ, बहुत बढ़िया। चलो, ठीक है। चली फिर? हाँ, चला, मेहरारू चलबे तो हूँ। हाँ? चलबे तो हूँ। चला, हाँ, आवत है ना। हाँ, चला, आवा, आवा, काहे से चेलवा में मेहरारू उहरारू ज्यादा मंत्र पे चलत है। आवा, चला। चला, हाँ, चला। चल। अरे दुलहिन रहै बेमार, निरहुआ, निरहुआ, निरहुआ सटल रहै। अरे दुलहिन रहे बीमार, निरहुआ, निरहुआ सटल रहे। अरे झंखै जेकै भतार, ऊ धसल रहे। महाराज, महाराज। का बा ई हो? गहकी आइ गिन का महाराज? अरे और का? का बा, तू मंत्र पढ़त हा? सब लगाइ देहे ही, एकदम फिट कइ देहे ही। हम कहे बाबत ना पे टाइम पास करत रहे बाबा। अच्छा, वो मंत्र पढ़त रहा का? हाँ, वही याद करत है पुन्नुआ। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। का भाई, इनका का तकलीफ है? इनका बहुत तकलीफ है। तो ला देखा फिर, आपन काम चालू कर, हम तो सब लगाए उगाए देहे। अरे लगाए देहे यार, रच के मार ले, तू देखत रहा, हम तो देखबे करब। इनका बियाह भा का? हैं? बियाह भा का इनका? हाँ, बियाह भा। तो कहाँ इनका हम देखब, तोहका बताए हम कुंवारी लौंडिया देखी थे। अरे तो कुंवारी लौंडिया ना आई है, तो एके मतलब तू देखबे नहीं करबे? तो मेहरारू सेहरारू देखे हमका का मतलब मिले, बतावा? हाँ। मेहरारू चक्कर में ना रही महाराज। अच्छा, तोहार मंत्र चले उहे लौंडिये रहे। बस, लौंडिया उहे कुंवारी। अच्छा, कुंवार रहे। अरे 16, 17, 18 में से हाली रहे। हाँ। उन्हीं के हमारे लात। 60-65 साल के रहे तो नहीं। तो बुढ़िया माई जी है। हाँ। हाँ। अच्छा, लौंडिया ना बांट ले या कि हाँ। 18 से कम रहे तो है, तू देखबे। 60-65 या पे ले जाए। वो का करब, ओका हम लाइक पहले तू ही बतावा। का हो चेला ऐसे? हाँ, तू इनका देखा, ये है कि जहाँ ना लहे बताया, बीच में लहा देबे काठी, लेकिन अच्छा। पहले आप देखा, हम देखा बुखम हाँ। इनका, हाँ। हमका मेहरारू करछा थी वैसे। अच्छा, तिता थी। हाँ, मेहरारू तो जान ला नीमी तेल भली है, लेकिन ये ना आए। आए भाई। आए भैया आए। ला जौन हो इनके पूछा ताछा आप शुरू करा। का भा? अब देखा बाबा, परेशान तो है ये ही। अरे परेशान है, किथा से अरे है? बड़ी चक्कर कुछ अंदाजा बाबा, भाई तू देखा। है चूतिया, हम का जान का चूतिया फा वाला काम करता है। हम कहते ही तकलीफ इनका होई तो इनसे पूछबे कि इनसे पूछा था? पूछा तो इनसे, यह बताओ तो यहाँ। तो कहीं तो बोलता है। अरे तो हम कहा थे घर के मनई हैं तो हमें तो बाबा, हमरे बहुत चक्कर आवत है और जौन आटे जब तब हम बेहोश हो जाई। हाँ, बेहोश हो जात हो। हाँ। छोड़ा, कुछ ना है इनके। हाँ। इनकी है मिर्गी। मिर्गी? हाँ। नाही, मिर्गी उर्गी ना हो, ऊपर के चक्कर आ परेशान करत, पट्टीदार जौन है बहुत परेशान करत हन, ठेली ठेलवा सब करे रहत हन रोज। पट्टीदार वो जियत है कि चला गा? सब जियत है का, उनका नात पनात चला गा, बाटेन, आजा पुरखा चला गा, बाटेन तो सब घरा में। अरे तो कैसे जब बाटेन तो कैसे ठेला थे? हाँ तो जब बाटेन तो तब ठेला, तहाँ जब केहू रहबे नहीं करिहैं कि ठेले। चेला देखा तो, लेकिन खर्चा ज्यादा लागे। उहै तो, ई आवाही पॉइंट वाली बात क्या है? हाँ। देखा हमार बहुत तगड़ा मर्ज है। तो देखबे कुछ अंदाजबे कि कहाँ से उतरे, कहाँ से चढ़े, तो बतावा एक दुई बतावा, हमन का, हमार तो है का लागे क्या है? कुछ नहीं। भैया, हमार बीमारियाँ सही हो हाँ, हाँ, पैसा की चिंता जिन करा। हाँ, तब फिर दमदार पालटी ले आया तो चापा का दू ठी मसान सही हो जाए भाई खुदे। मसान चढ़ा दी, बेहोश हो जाओ। और क्या बेहोश? हैं? बेहोश करबा दुआ आठ ले आई है। जब बेहोश करब फिर होश में ले आओ, तबे तो जानत हो अब। हाँ। रुके। हाँ, तो ओका तैयार कई खड़ा करा जहाँ खोल। जय हो जगदम्बा जगतारनी। जा बरोबर अब भैंस खास। या मुरई महारानी, या गोभी की रानी, या टमाटर राजा बरोबर खास, बैगन छोड़ो अपना स्थान, फूल प्रजाति के जाए के देखो बरोबर अब भैंसे खास, क्या बीमारी बरोबर, बीमारी है, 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 बीमारी है। या बरोबर इनके आजा के, आजा के, आजा के, आजा के, के ननियौरे के, जा तो माल धनी, भूत, भूत, हट। बहुत तगड़ा मर्ज है। आई तो लंबा बतावत है ना। आई लंबा बतावत है, का जानी कई पीढ़ी, पीढ़ी, पीढ़ी चढ़ावा। अच्छा का बाबा, आलू, भाटा, प्याज, यही सब देखत हन का तो? इनका सबके पूजे है। अच्छा, इनका सबके खियाई था। बतावत है। उहे आलू भाटा मऊ से खात ही। चला ठीक है, आराम हो चाहिए। तो इनके तो ये आ गया है, आजा जात भाई। आजा के, आजा के, आजा के, आजा के। हाँ, आजा के, आजा के, आजा के। एमा कई जने मरा हुई है, कई जने जिया हुई है। तो हटे तो। बस हटा दिया, बताओ का चाहिए हमका? हटे तो, लेकिन भाई लागे तो। हाँ, खर्चवा लागे। तो ना यही। हाँ, खर्चा लागे। तो लावा धरबे कुछ ही है, तब तो अगरबत्ती लेसी, अगरबत्ती लेसाई दिया। अगरबत्ती लेसा भाई, जितना बताया सब पेटीएम कर दे भाई। नौ नौ के महा। तो नगद न देई है। नगद न तेरा उधार। बढ़िया है। ये पैसा लेके चलता है। मचिसवा का होई बाबा? मचिसवा या बाचेला और जबनिया काट दिया। जबनिया काट दे, पहले अगरबत्ती के लेसाई 501 रुपया। हाँ, ओका नगद है। अरे ससुररिया के अहितई, अरे नैहरे से आवत काई कहाँ मुँह मरब। कौनो यो मेहरान या उजरी। के? मचिसिया के तिली भाई है। अरे देवरे से फंसलू जेठौते के। चेला, ई कौन मंत्रा? अरे इनका देखत ही और कतो सुनाई बा, नहीं केहू से लाग हुए पता लागे, हमरे तोहरे ऊपर लौटे। हम सबको देख लेत ही कि कहाँ से, कहाँ से लेके आई बाटी। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। बस दुई अगरबत्ती लेसत ही। अच्छा। चला देखा, न जेठौते से यहाँ, न देवरन से यहाँ, इनके अपने मनई से। अच्छा, अपने मनई से यहाँ। हाँ। तबे तकलीफ ये होत है। हाँ, देखा इनके बकायदे देखा, फट से इनके भले करा। एकदम ठीक कर दी? हाँ, हाँ। इनके जवानी काटा। काट दी। काट दे, हाँ। और का? अब नहीं आए दोबारा। जवानी काटा? जबान, जबान। जबान। हाँ, हाँ। ठीक से बोला तो कम से कम। अरे, वो है। अरे, चेला है ना, का कर गया, निकल गया मुँह से। सब मंत्रों में आवत है। महाराज। चाहिए भाई, ये कैसे ताई एक दाई मुँह ना देख ली, हमहू का? हैं? मुँह ना देख ली का? का करता है? मुँह देख खोजाई ना हो। अरे देख ली, कहिया लहावे लाए है, हम ही लहा देब का? चेला एहमा ये बैठा भाई। ना हो। ये हम बैठे हुए हैं। अरे तो तोहके जवन मंत्र मार दे, बहरा जाबे यहीं बैठे बैठे। एक दिन हल्के में दिन ले। बाबा हो। हाँ। एक मंत्र इनके ला रखे ही मार दी। रखे हा? हाँ। अच्छा, मार दे के जाना आरामे हो जाए। अरे गोरी हमके भुला गइलू, अरे गोरी हमके भुला गइलू, अरे जाई के यार हरिया मा। चेला, ई कौन मंत्र आई? का हो महाराज? ई मंत्रवा कौन आ पढ़त हा तू? भैया, हमका कौने ओझा किहाँ लिया आया यहाँ, अरे, अब का बताई, ये का हम? ऊ पुन्नुआ मर्जुआ या, ऊ मंत्रवा या का? और का, जो लौंडिया भाग रही हमारे वाली। तो लौंडिया होती तो ऊ मंत्र पढ़े के चाही तो अब ये का? हम कहे मान ले, अगर ये वही चक्कर में हो, तेकरे समझ में आए, तो पुरानी याददाश्त के लौटावत ही। जो पिछली दाल लौंडिया देखा कर हनी, हाँ। हम सोचे मान ले, इन्हों को वही सुनौबे, हाँ। हो सके इनके पुरानी याददाश्त लौट गया, वही हम खोए तो। अरे, तब नई पुरानी में लगाए यहाँ। तो देखा फिर आप, हम ना देखब, जा। हाँ। हम तो सोचे लगा दी। इतना मंत्र बताए दे है कि जौन मर्जी तौन करा। ठीक है, देखा अपन तू अब लहावा, हम ना लहा पाऊ। हाँ। हम देख ले। पहली बात तो लड़की होती तो कुछ हमारे दिमाग को काम करते, यही मेहरारू। अच्छा, अच्छा। हाँ, मतलब देखा। काम ना करे। ना, इनके माए लहावे नहीं करे। अच्छा। चला, ठीक है। कहाँ ले आए के आया भैया, जौन जौन या पता ना कैसे मनई अरे, तो का करी, आराम पे तोहका होई चाही। आराम हो जाए, काहे घबरात हा? जौनी जगह आया हा, बहुत सोच समझ के आया हा। हाँ। देख ले इनका भाई, आधा, आधा का 2 किलो इनका घटाए दे दी। वजनइये। वजनइये में? और का तू जानता है? आई भूत लदा बा इनके ना। हाँ, वही से तो वजनइये ज्यादा हो गया है। देखा महाराज, छोड़ा इनका जाए नहीं, एक कस्टमर में दिन बिताए देबे त का होई? जा जगदम्बा जगतानी, हे मुरई पतवा लई आवा, तेलिन तेलवई लई आवा, मुरई पतवा लई आवा, आजू देता मोरा खइहैं, आज साहिनवई हो ना, जाई के लई के तू आवा, ऐसे डिली बरोबर, हट, अंडा, या बरोबर, खा। भाई, चेला का कहाँ करी? जहाँ के हुई लौटउबे का करबे का, वहीं अपने हियाँ छोड़बे का? अब एका जहाँ कहाँ वहीं कह दी, एका खर्चा लागे। का तो ठेपना से कह जाए ना। वह जो ना अब पुरनकी सरीवा ना गिरीवा हम ठेल दे बेचारी। अपने पुरनी सरीवा में? हाँ, हम कुकुर बियात कम कम पिलौने सारे मर जाई। हाँ? हाँ, हम ठेला। वही ठेल दी? जितना भूत बैताल रहा सब वही करा। हाँ। हाँ, ठेला। जा बरोबर अब भैंस खास, ई जौन पे हंक, या बरोबर, या आलू महारानी बरोबर खास, ई जौन पे चोखा बना, या लाल टमाटर गाजर का हलवा लइके जा बैठ अब भैंस सरिया के बीच खूंटा के ऊपर जाए के अब भैंस फट, बरोबर। जा, हेट होइए। अब आराम बा। आए कुछ हल्का कि ना आए? 4-6 किलो हल्का के होई। आई ले आ। बतावा, कुछ हल्का? हल्का तो लागत है कुछ। अरे, हलुकाई गया है, हलुकान लागत बा। आज कुछ दुआ तबीज देइहे कि आराम रहे, अब वहीं जाई घर, फिर वह हाल हो जाए, के आए बार बार एक। चला, इनका दुआ दे दिया, बड़वार बनाई के। ये अल्लाह, हम कलियुआ काट के दे देत ही, और जाके पहिन लुआ गटई में, गर्दने में। गर्दने में? अरे हाँ, का बोला थी उनका, हेमा। गटई। हाँ, ले। आ एका करियुआ धागा ले लू, एमा लपेट लू, लपेट के गर्दने में बांध लू, और इतना कस लिहू ताकि गटई हर बार होई ना। जब तक अरे चेला, ऐसे उपाय बतावत है, जब बनई मर गई है, के आए? मारी है कहाँ? ये झुराई जे, ढिलाई जे। और जब ना जुराए तबे कसा रहे तो कैसे खाए पिए मने? हमार कहा के मतलब ई आटे, एका दे, ई हमार चमड़वा में जूटा न रहे, काम का करे? और जब ई लटका रहे, कपड़ा में छुए रहे, तो काम करे? नहीं, ना करे, बिल्कुल ना करे। समझते ना, ई धीरे धीरे जैसा भले होत जाए, उतना ई सुखात जाए। अच्छा, अच्छा। सुखाई जाए तो कोनो काम न रहे। ई मतलब पक्की तबीज ना देता है। पक्की का, तो पक्की तो ऐसे न होई की बाटू। जब तोहार सब उतार के बहा दिन गवा, बहा दिन का। तब हमन तो का अब कच्ची पक्की कुछ है ना। बतावत ये है भाई। पक्की तबीज देइहैं। तो लावा देख, कितना मारा था। बाद में। मारे वाली बात तो मारिन देबे। हाँ। लेकिन एक आध दो दिन ट्राई करे के बाद है, ऐसा नहीं तू जो ले लिया, या तो गारंटी ले, लिख के दे हमका फिर कतऊ के। लिख के का हो या गवाही देती है, पहुंच गवाही सामने। देती है, लेकिन मतलब आप तो ना तकलीफ होए। दो चार दिन जइया भले रही तब तो जानी। बताओ। का हो? आई कवन गाहकी आवत है? अब तू सोच लिया भाई, हम पैसा दे से इतराज ना करते, तुरंत भाई पेटीएम करी। पैसवा देहे जा, जान थोड़ा ओकर आराम रहबे करे। ऐसा आराम तब? काहे के ना आराम रहे? मान ला ना रहन तब? अरे रहे काहे के ना? हमको तो नहीं लागत है सब उतार के बहा दीन, जान थोड़ा आराम है ना, है, पूछ लिया। अरे चला ठीक है। हाँ। लागत है दुकान सुकाने का करे कोई बंद। हाँ, बहुत पैसे लागत बा। हम तो ओका 5 दिन के समय देत ही। पाँचे दिन? पाँचे दिन, 5 दिन इनका आराम रहे तो पाँचे दिन हमारे तोहार पूरा, बल्कि कहबे सवाई लगा के तोहका पैसा दे दी। जितना कहबे ओकर सवा उतना ज्यादा। हाँ, काहे कि एको दिन भले रहित ना, अब दो चार दिन देख ली, तोहार पैसा तोहका मिल जाए। मिल जाए, पैसा तोहार कतौ ना जाए। चला ठीक है, जा, लेकिन ई जान ला, 5 दिन हमारे यहाँ उधार रहबू तू, अब यहो जान लियो। जा। हाँ, ठीक है। जा, जा। जा, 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 5 दिन उधार रहबू। जा, हुआँ गोड़ जिन धरा, हमार गोड़ धरा। हाँ, केला, केला का। हाँ, जा, जा, जा। हाँ। जा। जा, भले हुआ, जल्दी से हमार पैसा आवे। बाबा, कहाँ के सब आ जात हैं? जैसे कौनो धाम खुल गए रहा है। दान करते यार, तू जान ला, भंडारा के लंगर है, बस और कुछ ना है। अब हमहू एक अब कौनो तगड़ा के रहा कहीं बोलाए, चल दही लगाओ काम शाम, 200-300 उहे कमात रहे, बहुत बहुत। अरे, वैसे बीचे बीचे आ जावा करे चला। हम उहे चल दही फिर महू। हाँ? अच्छा, चला फिर। बोहनी नहीं करवाया, मूड खराब हो गई। पैसवा तो कहे यहाँ दे क्या? जब मिले फोन के, हाँ, आउब। हाँ, हाँ, हाँ। जात ही। चला। चला। देखा था कुल पकड़ ले। अब पकड़ लेबे करे चला।